आइए, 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 लगा है मेला बनवारी का ठेला। आइए, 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 गरम गरम समोसा खाइए खस्तादार और नरम नरम जलेबी। आइए, आइए, थोड़े बचा है, थोड़े बचा है, जो जल्दी आएगा वही पाएगा। आइए, आइए, आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके घर के सामने, आपके शहर में, आपके गांव में, आइए, आइए, ऑफर सीमित समय तक, आइए, आइए, चमत्कारी समोसा, आइए और समोसा खाइए और अपनी किस्मत आजमाइए। आइए, आइए, बैठे मत रहिए घर पर, आइए, आइए। हाँ? आ गया, अबहीं के बहुरा, हाँ? गोड़वा में मेहंदी लगाए रहा का, हाँ? यह हिसाब से जब चलबे तो धंधा पानी कैसे होई, हाँ? अरे का बताई बड़के पप्पा, आवत रहे जल्दिए, लेकिन उ का है रस्तवा में जाम लग ग रहन। कबे सुबेरे सुबेरे हमही मिला है का तोका चूतिया बनावे, हाँ? कि तै सुबेरे सुबेरे गांजा वांजा पी लिहे है, हाँ? जब देखा तब गांजा, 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 हाँ? हाँ, बदनाम कइ दिहे है, कई चिलम पियाया है। ऐसा है गरमा मत, समझे कि नाहीं? एक बात बताओ, यह अपने गउँवा के रोडिया में कैसे जाम लग बा? हाँ, पूरी बात तो सुनबे ना, गचर गचर पेले लगबा। पूरी बात सुन लेवा करा, सुना पहले। हाँ, सुनाओ। बोला है कि बोला जिन, फिर उस बोल दिया। सुनो। आवत रहे तो हम दो ठे कुकुर लड़त रहन, तो मनई बहुत भीड़ लगी रही। तो आवत रहे तो एक मिला, कहा कि भैया जिन जा, हाँ, नहीं काट ले। तो वही के मारा रुक गए। हाँ, तो ढेला मार के भगा नहीं सकत रहे। अबे पर साल झिंगुरे के बेटवा मारे रहन ढेला से, दौड़ के कुकुर पाव रोटी पकड़ लिए रही। पाव रोटी? अरे तो फेंक दे रहन बे ओका पाव रोटी, बहुत चूतिया रहन। अरे पिछवाड़ा नोच लिए रहन, तोहरे का समझ में आवे? तोहरे कभो नोचे तब समझ में आवे। ढेला मार देबा, ढेला मार देबा। चल फटाफट धंधा में ध्यान दे, समझे कि नहीं? अगर यही मन ते काम करत रहबे ना तो हमार भट्ठा बैठ जाई। बड़के पप्पा, अहइ तोहर नान के बस से करी, हाँ? भट्ठा का कैसे बैठ जाई, हाँ? अरे यार, फिर तो चूतिया पंती करे, हाँ? बस चुपचाप काम कर बस, हाँ, ध्यान दे, धंधे पे ध्यान दे। आज भैया, आज भैया, गर्मा गर्म समोसा, गर्मा गर्म समोसा, आए वो, आओ, आओ भैया, आओ। अबे कल्लू, अबे यार, कब से समोसा छान के रखे है और छानत है, हाँ? एक्कौ ग्राहक नहीं आवत है, हाँ? का करी, हाँ? एक्कौ गहकी नहीं दिखाता है। तो हम का करी हमें? तू एक काम करा, गड्ढा खोदा ही, पूरा दुकान ही मूंद दे, और का करबे? ठीक बा, जात ही। हाँ बे, फरुहा लियावे, और का? काहे? वहीं देखा, यहीं गाड़ दे पूरी दुकानिया। हेमू राव, जौन झापड़ मारब ना, झौड़िया कहीं गिर जाबा, समझे कि नाहीं? अबे चूतिया कहे कौनो इल्म लगाओ, समझे कि नाहीं? समोसा बिकाए। हाँ, ठीक बा, चल, सोच लिया। बस जितना समझाए उतना ही करे, हाँ? हाँ, कस्टमर के साथ, उसके बाद देखे, एक देखो है आवत बाटे। गोहरावा, गोहरावा, गोहरावा। आइए, आइए भैया, आइए, खस्तादार समोसा, आइए, आइए भैया, आइए, खाइए और मजा पाइए। चमत्कारी समोसा? ई का है यार? चल के देखी तो, का बात है? कहो भैया, ई का लिखा बा? समोसा खा और भर घर दुआर अपने नाम कइ जा हमरे आपन। ए भैया, एमे तो लिखा बा चमत्कारी समोसा। ए भैया, जब साफ साफ तोहका दिखात बाटे, पढ़े लिखा लगत हा, हाँ, अच्छा नौकरी वाला मनई बढ़िया लागत हा, हाँ, देखत ही, हाँ, ईमानदार है, तब काहे ऐसा सवाल पूछत हा? लेकिन तोहरे समोसा में खास बात का है? ये समोसा ना होए। तो फिर का है यार? समोसा के अम्मा है। मतलब नहीं समझ पाए। भैया, मतलब के ई समोसा है सबके माई बाप, एका खाबे ना तो याद रखे बा, समझे नहीं? हाँ। फिर ठीक बा, ले आओ एक ठो दे तो। बस एक ही समोसा? ले आवा, पहले चीखी, ओकरे बाद। देखो भैया, चीखे चिखावे वाला काम नहीं बा, हाँ। आ एक ठो लेबा, ओकर पैसा लागे। अरे फ्री में थोड़ी मांगत है, एक ठो दे खाबे तो अच्छा लागे तो दूसर देबे। हाँ, ई का मर्दों वाली बात। ले भैया, अपन एक समोसा। का भैया, कस्टमर है, भिखारी उखारी नहीं जौन ऐसे हाथे में देता है। ए भैया, दुन्नो हथवा से तोड़ ले, दुई कवरे को हइये बा भैया समोसा, खाए ला। अब एक समोसा मांगे है, ओमे दोना प्लेट का खर्चा करी, हाँ? दू ठे मांगे होता, तो दुई समोसा सजाए के बढ़िया से, हाँ? चटनी, मरचा के साथे दे। ठीक बा, ठीक बा। अरे यार, एमे तो कुछ निकल पाई नहीं था, का बा? अरे भैया, एक ठो और ले आओ तो। अच्छा भैया, अरे पहले दू ठे लिए होता, हाँ? अब अलग अलग ले आवा था, प्लेट में ले आई। वैसे ले आवा। अरे नहीं, पहले ये हमका दे समोसा। अरे नहीं, नहीं, हमका दे। अरे रुक जा यार, पानी बरसत नहीं, देत ही सबके। ले भैया, अपन दूसर का समोसा। आजा, आजा भैया, खस्तादार गर्मा गर्म समोसा, नरम नरम जलेबी। ई का हुआ है? अगर हियाँ निकालब तो पता चल जाई। एक काम करते हैं, पैक करा देते हैं। ए भैया, ए, अब हम समोसा ना खाब, हला एक समोसा पैक कर देता हूँ। ऐसा है, ई जौन समोसा तोड़ देहा, एका हमका दे जा। हाँ। नाहीं भैया, नाहीं, एक ई समोसा हम ही लेबै। एका पैक करा भैया, ई हमार समोसा हम घरे खाबै, ले जाबै। नाहीं हो, ई समोसा हमका दे, चाहे एका 50 रुपया दे के पड़े, हम देबै। हम 100 रुपया देबै। अरे हम 200 देबै, ई समोसा हमका दे। हाँ, ए तोड़ देहा, ए न खाई, हाँ। खाए खोए तो यहीं खा, हाँ, घरे ले जाए के नाहीं बाटे। हाँ, हम देत है, 200 रुपया देत है। हम 400 देत है। ऐसा है, कुछ भी हो जाए, समोसा तो हम ही लेके जाब। ऐसा है, दे हो, पैक करा हमार समोसा। हाँ, हम ओका पहले खरीदे रहे 500। समोसा हम लेबै, हाँ, तू तोड़ के वापस करे रहा है, हाँ, 600। ऐसा है, हो जाए वहीं दंगल, हाँ, कट्टा चलिए वहीं शाम तक, यो समझ ले, खोखा बिनत बिनत तू अमीर हो जाबे, हाँ, और जो ठेलिया है ना, यहाँ रेस्टोरेंट खुल जाए, यो समझ ले। अरे तो हमहू तोप चलाउब, हम केहू से कम नाहीं है। 800। समोसा दे 900। 1000 रुपया। अब एकरे आगे एको रुपया केहू न देई। हाँ, समोसा हमार हो गया, दे फटाफट। ऐसा है, ए कालीचरण, हाँ, इनका ले जाए दे भैया के, हाँ, भैया के जल्दी बाटे, भैया बहुत अच्छा मनई है, फालतू में मार झगड़ा हमरे दुकान में मत करा, हाँ, हम तोका 200 दे देते, एकदम ताजा छान के, हाँ, एकदम मस्त, हाँ, दो समोसा ज्यादा ले लिया, भैया के दे दे, हाँ, काहे बरे झगड़ा करता है, ले जाए दे। समोसा तो हमहिन के ले जाब, अब तक प्रेम से बतियात रहे, हाँ, अबे तुम लोग हमको जानते नहीं, बहुत दबंग मनई है, हाँ, पहले बात फिर मुलाकात, फिर जरूरत पड़ी त लाते लात, लात का मतलब ई लात नहीं, हाँ, बम चली, बम गोली। ले लो, दुइ 500 है, हाँ। अरे ढेर लागत है भैया। अरे डेराओ ना यार, हाँ, अच्छे के लिए अच्छा है, बुरा के लिए बुरा है। देखे, का देखे, दिमाग लगावा तब बाबा को ऐसे ही। अबे चुप रहता है, ओवर स्मार्ट बनत रहे, वो बाद में देखत है, इतना दबंग मनई अपने आप के बतावत रहा ना, हाँ, कहूँ गड़बड़ाई जात मामला तो। हमसे तोहसे दबंग के बा यहाँ एरिया में, जिला जवार में, हाँ? हमका लगत बा वैसे ही फेंकत रहन बस। ते लई आवा दो समोसा हमहू के दे। चुप रहो। बिचान उचान नहीं वैसे बस। देखा तो माछी मरत बाड़े वो हड़ा पूरा। पता नहीं कहाँ माछी आ गई। हड़ा। अबे ते माछी हड़ावत हा कि कौआ हड़ावत हा? हाँ? कि सुग्गा हड़ावत हा आजकल जैसे वो मकई के खेते में आवे, हाँ? अरे हम सुना है गंगा माई में बहुत बाढ़ आई गई बा। हाँ बचवा, हाँ, 12 साल के बाद बाढ़ आई बाटे। अरे परसोइया हम गए रहे प्रयागराज, आवत रहे देखा शास्त्री पुलवा ना, खाली दुइ लाठी बा बाकी। हाँ, छोटा बघाड़ा, दारागंज, सलोरे, गोविंदगंज, ई गोविंदपुर वगैरह, ई सब डूब गवा बाटे। का करे, जब मनई जानत हिन, हर साल ऐसे आवत है। ई हर साल वाला कहानी कुछ और नाहीं है भैया, ई गंगा माई के देन है, जौन बन्हवा पे हनुमान जी हैं ना, बड़े हनुमान जी, उनका नहवावे बरे जात हैं। आ जहिया नहवाए देही ना, पछड़ जाही, समझे कि नहीं? अब की बार कुछ ज्यादा नहवावत यहाँ। हाँ, जब तक हनुमान जी नहाई ना, तब तक पछड़ी ना। देख ले भैया, सब डूब जाई, लेकिन हनुमान जी के मंदिर के ऊपर जौन पताका बा, उ ना डूबी। हाँ, उ छोड़ के सब डूब जाई, ओकरे बाद पछड़ जाई। हाँ, सही कहे, हर सलिया हमहू तो देखत हई। आहा, चल भैया, हाँ, अब गरीबी दूर होइ जाई। अरे सुभाष, का बड़बड़ात है यार? अरे कुछ नहीं, अरे कुछ नहीं रामबरन चचा, बस उहे गए रहे उहे चौराहा पे, चौराहा पे जात रहे, ओकरे पहलवा वहीं बगिवा के बगलिया, हाँ, एक ठो दुकान लगे समोसा बेचे वाला, समोसा लिया, ओमे डायमंड के अंगूठी निकरी है। अरे यार सुभाष, ई का बात करते है? समोसा में अंगूठी कैसे निकरत है यार? अब बात पता नहीं का बात भाई, हाँ, वो बोर्ड लगा बा, चमत्कारी समोसा बेचत बा उ, और हमका लगत किस्मत वाला हमहीं रहे, हाँ, और हमरे में निकरी आई, बस और का। चलत ही, अब हमरे पास टाइम नहीं बा। ए रामबरन, तू काहे खड़ा भया? झिंगुरी काका, तू काहे खड़ा भया? हाँ झिंगुरी काका, वाह, हमका लगत जात हा समोसा की दुकान पे, हमहू आवत ही। हम यहाँ रह के आलू निकोलब का? हाँ, हमहू चलत ही। ए भैया, ए, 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 करे जा। ए, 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 समोसा दा हो, समोसा दा। ए, समोसा दा, ए, चचा, ए, समोसा दा। अरे, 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 भैया, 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 एक एक जने आवा, एक एक जने। अरे, काहे फाट पड़ा था? समोसा ना मिले, पूरा खरीद लिए हम। अरे भैया, ऐसे कैसे खरीद ले? ए भैया, ए दुकानदार, हमका दुई समोसा दे दे, भले चाहे 50 रुपया ले ले। हाँ, हम कुछ नहीं जाने। भैया, हमका समोसा दे, हमका। अरे चचा, समोसा हमको दे। अरे भैया, देत ही, देत ही, सबके मिली, सबके मिली। ला हो, ला समोसा। दे, दे जल्दी हमका। देत ही यार। यार, तेरी यही माछी मरी के बारे का बताई। हाँ, अरे भैया, माछी वाछी मरी वाले हम ना लेबै। अरे यार, समोसवा में नाही मरी, बगली मरी बा। ला, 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 चचा बुढ़ऊ, ला, ला, दाढ़ी तो हूँ, ला, ला। जल्दी दे, जल्दी दे। अरे देत ही यार, फाट परत है, गिर भारा पड़ता है, समोसा ही बरे। अब तक बेचाता ही नहीं रहन, पता नहीं का होइ गया, तो लोग ऐसे फाट पड़ा है, हाँ? पता नहीं कितना भूखा ना है। आराम से खाया, नहीं अटक जाए ना हाँ, नटाई सटाई में, पता ऑपरेशन करवावे के पड़ी, पाठक खिया ले जाए के। अरे ला समोसा पकड़ा और निकला यहाँ से। अरे एक समोसा कैसे, हाँ? हमार मर्जी, 10 रुपया के कै समोसा दे, ले के ले, नहीं निकला यहाँ, चला फूटा। बहुत भाव खाए लगा है समोसा वाला। हाँ। देखा बड़के पापा, जुगाड़ काम होइ गवा। हाँ, देखा था, लुट गए, ऐसे लुट गए। हाँ, और का, ऐसा है, ठेली ठेला सब इकट्ठा करो, कुर्सी कुर्सी पर लेके चलो, बहुत लूट लिया। हाँ, धोखेबाजी करके। अब कल से दूसरे गांव में दुकान लगे। अरे सेठ, कहूँ जात हा का? हाँ, हाँ, तनी मार्केट जात रहे। हाँ, आज व्यापारी संगठन का सब बैठक है। हाँ सेठ, एका देखा कितने के बिकाई जाई। हाँ, फटाफट हमका पैसा दा, चाहे नगद दा, चाहे हमरे खाते पे ट्रांसफर करा, यूपीआई पे। 15 रुपया। अरे सेठ, का कहत हा? अरे डायमंड का है? 15 रुपया है, वैसे तू पाया कहाँ? तो लंबी कहानी है, बतावा कितने के लेबा? ऐसा है, टाइम हमार खोटी मत करो। हाँ, ये 15 रुपया का है, बिसाती बेचा सिन। हाँ, चलत है, हमरे पास टाइम नहीं बा। अरे साला, हमका जट लेत, 1000 रुपया ले लेत। हाँ, आज एका हम छोड़ब ना, आवत है हम। ए, तू दुनो जने मिला है ना, चूतिया बनावत है? का होइ गया भैया, काहे चिल्लाता है यार, काहे नाराज होइ गया? एक बात बताओ, ई 15 रुपया का अंगूठी हमरे समोसा में डाल के हमका चूतिया बनाए, हाँ? चल ले आओ पैसा, और सुन, आज के बाद इधर दुकान उकान दिखाए ना चाहिए, हाँ? नहीं मार दे गोली, केहू ना बोली, हाँ? हट। अरे बाप रे बाप, लइकवा सब अच्छा भा मारेस नाही। कबे तई का चाहत है कि मरबो करत तबो ठीक बा का? अबे जितना कमाए रहे ना, सब लइकवा। हाँ, चला केहू के हिले त लाग। कहत रहे दूर समोसा खियाए त नाही खियाया, हाँ? हाँ, ले, ये हो तो बेईमानी वाला धन। गवा ना, इतना भर्ती लगाए रहे, वो चला गया।